उठ जा, हम कहत हई। देख के मार ले, हम तो मार। ए! मार ही ना भाई, अब भाई नहा के आके भी जा। ये भी देखा? मार, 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 मार दे हमका। मार, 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 नाटक करे बा हियाँ दुआरे। ए! मार दे हमका ते। का करे आए हमारे दुआरे? कौन है? ठीक है, ही चिल्लात है। कौन आ रे? कौन आ रे? का कहत रहे रे, हम लंठा ही? तू लंठ रे, हाँ, हाँ। सारी जिंदगी लंठे रहे। होश में बोलिया, कहत ही। जा। कहले यार बुढ़ऊ। गोड़वा हथवा ऐसा ऐसा तोड़वा देब ना, सर्विसिंग ना होई तो। कौन है रे बोल रहा है? ना चिन्हत? अरे गोड़ हाथ जोड़त पैसवा दे, अब काहे ना दे? निकल ले बहन, हम बीसन लाठी मार गिने ने। और का बीसन लाठी मारी। ये जान ले बेटू, अगर अपने पास जा तो लाठी तोरे ऊपर गिरे, ये जान ले, इनका बतावा माँ का। अब हम बाबू। अब अहिने तैयार होइ गया, जाए के बा संझा तक। अब पहिने रहे भाई, हम कहे समय लागत। चलो ठीक है। मिल ली गौना। का बा? वो पैसा दे दे, मसाला लावे के है। पैसा जा देखा, वहीं हमरे पाकिट में होए, लइ लेहा। हाँ। ओकर बाद जा लेके चला आवा, बनाई दे भाजी साजी। आ सुन ले। हाँ। आप जो नाटे ना, फालतू काम जहाँ रहे, वहाँ इत्मीनान से परा रहे। हाँ। काम, अब केहू से लेना देना, दोस्ती जिन बनाए, आज दोस्ती के नतीजे आई। अरे, ये सब ना रहते हैं ऐसे, नहीं। हाँ, तो ऐसे उहे बतावत है, जा। मतलबी यहाँ, बाकी सब ऐसे ना रहते हैं। गर्मियाँ पड़ती है। अब थोड़ा मारा जिन करा, गर्मियाँ, गर्मी आए, फिर बरसात आए, फिर ठंडी आए, तो तोहका ठंडी, गर्मी, बरसात हो, तो आ जाए के न मन होत, यहीं कौनो काम करा ना कहे तो तोहका। हियाँ कौनो काम ना है, पहिने यही कपड़ा उपड़ा जाब आज। हम कहे तो मन आगे पीछे जिन करा, जहाँ जाए के एकदम खुले दिल से जा। निश्चल होइ गई। हाँ, उ जिन सोचा कि जोन टू। चला जात है मसाला वाला, एकदम नहीं देर होए हम हो का। अबे इनके मन कहत है कि न जाई, राम करे झूठ होइ गया, झन में देला। दुल्हन हो? हाँ बाबा। कहाँ गनन को? बराती जाए ना तैयार रहन, कतौ गए होए बराती चक्कर में। बराती जाता है, यहाँ काम चलत बा तो ना बराती जाता, उनका बरात निकलवा दे दुल्हन भाई, यक्का मिली। तो का करी हम, का सुना मानत हन? का सुना मानिए, कौने यारी गा? यही मुगैन। रुक जा, उनका हम देखा दी, तो बराती उनका भेजाओ खूब ढंग से बस। गर्मी पड़ती है। कहाँ जाई? कस माई? हाँ, कहाँ घूमत है? ई ना जानता है कि एगो घर में महक बने ले झुरही में है। अब मसाला साला आए कि नहीं आए? अबे लेट थोड़ी होता है। अरे लेट नहीं का, सामान लग जाए तो लियो। ले पैसा, जा मसाला लिया। कितना मसाला एमे लागे? तू बताइ देबे, तू सब मसाला दे दे। धनिया बा। हाँ। हाँ। अच्छा। कजहा खटाई के मसाला तू सब दे दे। हाँ, तो सिरको ले लेबे? हाँ, ले ले है एक बोतल। चला ठीक है, जाते हैं। जा ले आवा। और ले लौटा ना तो कहा कि वो जाबे पर, कहाँ जाबे पर? हैं? अकेले जाबे? अकेले जाबे? मारा अपने मन ना जाब करे, हम बराती जाब। अपने मन के काम कर, चल। घरे जा। जा मर्जी तहाँ चले जा। जा मर्जी तहाँ चले बे। हैं? चल। जौन देखा, जब मर्जी तब जहाँ मर्जी तहाँ चले जा। हम बराती जाब, हुआं से भाग के जाब अकेले। अकेले जाबे तो गोड़ हाथ भूसा कर देब। चल भागी। चल। अरे के ससुर के नाती जहाँ मर्जी तहाँ चले जाबे। मोहन गाड़ी डंडे तो है। चल। जो नटे, अकेले जहाँ मर्जी तहाँ जाब। जूता पहने बा, मारब। कहे? का तई? एक महीना फिर होई। का करी हम होइए तो? पैसवा? के पैसा? के पैसा? कैसा पैसा? आ कौन पैसा? पहले ही बतावा। हैं? हम जाते, हम जाती बराती। रुक, चुपचाप खड़ा रहो। का हो? हाँ। के पैसा है? हाँ। मतलब काम निकल गया, के पैसा? ना देब, जौन करे कैले यार बुढ़ऊ। तो मैं एक चीज बता दी। हाँ। ये बेटवा समझ लिया, गोड़वा हथवा ऐसा ऐसा तोड़वा देब ना, सर्विसिंग ना होई तो आए। ये समझ लिया। सब निकलवा के ऐसे बेचवा दे, पूरा ऐसे खरीद लेब तो। एक चीज तो है, रस्सी जल गए लेकिन ऐठन नहीं गए। एक चीज बता। मरचा झुराई गए लेकिन ओकर तिताई ना गए। ए बुढ़ऊ, ना देब, जौन करे कैले तू अब। तोका एक चीज बता दी, एकदम साफ शब्द में बतावत है। बतावा जौन बतावा। अबे हमार ई रूप देखे एकदम गोड़ हाथ जोड़त है, अगर ई हाथ खुल गया ना तो एकदम से तोड़वा दे, वही घरा आवत है नाचब। खोल दे तू हाथ, खोल दे हाथ, जौन हो देखा चाहिए, खोला हाथ। ठीक बा, मतलब रंगबाजी करबे? रंगबाजी ना है। हाँ। ना देब, जौन करो कइ ले जा। तो जा, ठीक, अपने घरे अब संभारे, आवत है उठैया भाई, धोती ओती खोल के नाची दे। ए, चल रे, इनका देखा दी, चल। पैसा लेंगे यहाँ, पैसा ले। तोका देखा देब, यो समझ ले। बुढ़वा मारे दिमाग खराब कर दिए। इनका मूड बनवे करे। मसाला जाता है, खटाई भी ना लावे, लेकिन अब मसाला हम लहाए के बताई पहले। बहुत गर्मी है, मूड खराब है। हाँ भाई, रुको, रुको, रुको। कहा थे? हाँ, कहा। पैसा दे दे यार। कौन पैसा? भुलाइए। बताउबे कौन पैसा? जौन बुढ़ऊ दिवाए रहे। तो सब फाइनल तो होइ गया यार, वही दिन। कितना दे रहे हैं? 1500 बची रही, ले तो गया है। 1500 दे रहे हैं ना? हाँ। कितना बाकी रहा? आज जब 10 दिन का बाकी रहे यार। तो कितना दिवाए रहे? 4500। 4500। हाँ। 4500 दिवाए रहे? हाँ। तो 1500 दे तू हमका। तो सब कितना खा बची? पीना डाया, मंडी गया है। अरे यार भाई यार, तू कैसे आदमी है यार, जबरदस्ती बतलात है यार। चला निकला ना है, गर्मी ना, बहुत है भाई, मार सीधी बात, बेमतलब। सीधी बात है, पैसा भैया दे दे, ओमन कोनो यारी दोस्ती ना है ना। देखा, हिसाब अपने जगह, यारी दोस्ती अपने जगह। सब अपनी जगह है, हमरे बाबू से बात कर ला एकरे बारे में, हम ना जानी, सब होइ गया है फाइनल। तोरे बाबू के यार क्या बताई, तोरे बाबू एकदम यार चूतिया, एकदम लंठ हाँ यार। बात करा, बता दे, बहुत सही हुआ। मतलब तुमको मरबे? बाबू हमरे लंठा हाँ, निकला। अब बहिना वही हो गया बे। तू ऐसे ना मनबे। आज तोका हम मजा हम दिखाए के रहबे। बराती जाता, उतना दूर जाता हुआ, मरिया में सारे पी खा के सारे झगड़ा करी, हम कच्चा नहीं तो। तो अंडो बनवा देना क्या भाई? अंडवा, अंडवा खाबे? अंडवा खवा दे, बाबा, देखो खवावत है। ये घरे में काम लाग बाटे, आ तू जौन अटे जाता बराती झराती। चल भाग। दुकान बंद रही। कैसे बड़ी बेल लगा दिया? अरे नहीं मिल गया मनोज। हाँ। हमका कहाँ रुक, हम गए, हाँ। तो ओसी का करे बरे जौन ते फालतू बोले लागे? अरे हम कुछ ना बोलता है, पुनः रोक कर आए। हाँ। कहन पैसा हमार। हाँ। हम कहे सब ले तो लेहा, जौन खाए रहा वो खाए में बराबर होइए, जौन बचा रहा 1500 लेहा तो। हाँ। कहन कितना देवाए रहे, हम कहे 4500। हाँ। हम कहे सब होए तो का, हम कहे, कहे नहीं भाऊ भा, हम कहे दिमाग ना खराब करा, गर्मत बहुत है। बाबू से हमरे आके बात करा, अगर कौनो बात करे के है। हाँ। कहन तोहरे बाबू वहन लंठ। तो हम उनका कुछ खेल दी, हम सुन ना पाए। हम कहे चला जाना, अब वहीं मारब तोहका। कहन मिलबे तोहका देख लेब, तोहरे बबुओ को हम जान। अरे त इनका हम मारब बुकनी होइ जिंहे बे, जनते ना हमका, समझ गया कि ना? बहुत ज्यादा ये बढ़ गया हूँ तो। ऐसे एक नंबर के चूतिया बा ई हरामखोर। जब सब लाई लेहन तब कान क्या फिर बेमतलब झगड़ा करे चाहत हैं। हम चला जाब वहीं अपन। ठीक है, आवे दे तनका हम देखब अब। आ गए दुआरे न तनका हम डंडा ले खदेरब, यो जान ली। जा देखा, दे दे, नहीं तो कतौ ला ले, नहीं जैसे हो कह दे भुजरू बना दे। जा। चला जाता। हाल ही है, देखा हो, अबे हम लंठ ही, अब इनका हम बताई थे। अपने आप ही चूतिया समझे थे। अब हमको जानते नहीं, इनके बाप लंठ रहन और लंठ हैं, सारी जिंदगी लंठे रही हैं। आज इनका हम, इनके औकात आज हम दिखा दी थे। बैठा मोबाइल देखा, चला जा बेरंगी खेतवा में। अरे हम लखत है वहीं जइहें वो। के जाए? प्रताप जात उ तैयार है। तो जूता उता पहिर के तबहिने से घूमत हूँ। अरे तो जाए, जब समय हो तब जाए, जा तो देख लौट जावा। चल हम जाते हैं, कुकुर सुकुर बैठ जाते हैं। ठीक है, हम जाते हैं। अपने मर्जी से तो कुछ करते ना है। पैसा दे कोनो मजाक नहीं। निकल बाहर। निकल बाहर, आज पता ही जाए कितना बड़ा डंडा आ रहे थे। हमका का समझा देते हैं? दुल्हन। हाँ। जाते उनके लगे। अच्छा। देखा पैसवा दे। तो काहे के देहा है? उनका ये बिना दे आई और रंगबाजी हमका देखाइन कि तोका हम देबे ना करब, तो पहले उनका हम देखा दी आज रंगबाजी का होत। तो बियाजू रुपया बाँटत हा, काहे के बाँटत हा बियाजू रुपया? तोरे बहुत रुपया बाढ़ी है। तो खाओ दुलहिन, खाओ फिर जौन खाती है दुइ टाइम, कहाँ से खाबू? खाब ना, ई खाब ना, ऐसन खाबे तो पैसवा देइहे ना, का लेहे यहाँ तो? कुछ ना दुलहिन, वो कैसे बोले ना, उनका देखा देता ही हम। दे देइहे तो पैसवा। रुक जा, आ ज्यादा उनका हम देखा दी तो बताई। निकल बाहर, अपने आप को लक्कू चंद लगावा दे, निकल। निकल तेरी ऐसी की। कहाँ गए? निकल बाहर। का हुआँ चिल्लाता हमरे दुअरवा आइके? हमरे दुअरवा के चिल्लाता है? के रहता हो? समझाई ले ना, गोड़वा हाथ भूसा कइ देबे, जानतू ना तू हमका। के का? के के भूसा करता है तू? बुलाओ प्रताप को है नहीं। हम कहा था प्रताप का करे, हम पहले तो दारू चौंके आओ का देखा अपन मुँह। हम चाहे जौन पी, तोसे का मतलब है? तो हमरे दुआरे अउबो जिन करा। पहले ही बताओ, पैसा दे हमारे, कौन है रे? कौन है? कौन है? खड़ा हुआ है, हमहू देखबे तब दिखाए के। हाँ, यहाँ प्रताप हुआ। बैठ ये पहले से, बैठ हमें सामने। बात करा, रे रे जिन करा, बता देत ही। ढकेलबे से हमको पहले ही बताओ, ढकेलबे से हमको। होश में बात करा। पी लेहे हैं, क्यों चिन्हते ना है ना? हाँ। केथा बिना आए हमरे दुअरवा का बतावा। तो हमको मारबे पहले बताओ, मारबे तो हमको मार के दिखाओ, नहीं, मार के दिखाओ, मैं माटी कहीं नहीं तो कहीं नहीं बता दे। मारब ना तो का बाल ही डाओ। पहले बताओ। हाँ। पैसे के देवे कि नहीं देवे, पहले बताओ हमको। पैसा तो हाँ, जौन रहा लाई जा, हाँ, ठीक है। केथक पैसा, आप केथक पैसा लेंगे? आप केथक पैसा लेंगे? पूछा इनसे ना। केथक पैसा चाहिए? पैसा, पैसा हम बुढ़ऊ देवार हैं इनका 4500 रुपया, हमसे 1500 रुपया हमका दें अब बस। एमू लखा बुढ़ऊ देवार है, जा बुढ़ऊ दे तू। हम काहे देई हो? तो वो ना देंगे पैसा। सुधिया केतना देहे यहाँ, ई ना सुधिया होश में बोलता ही कि ना। अब तू देबे, सीधे न देबे, टेढ़े देबे, हम अब हाँ, जा, जा, मन कहे कह ले, हमका तो इनका मार के भैया अपने दुआरे से जाएंगे खड़ा होकर। हाँ, अब खून की नदिया बहाई देबे। अब वही नदिया बहा, वही मारे लागल न पकड़ के उतार के तो आए। नदिया बहे, लेकिन खून बहाए रहे। जा ना दुआर, थोड़ा। सबको दिखा दी। जाएंगे दुआर, थोड़ा। ना, जा, आप उठ जा। पहले हो। उठ जा। उठ जा, हम कहते हैं। देख क्या है? मार, मार। ए। मार ही कहा भाई। अब भाई हार गया, ये भी कहा है। ये भी रखा? मार, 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 मार दे हमका। मार, मार, नाटक करे भाई, आई दुआरे। ए। मार दे हमका ते। संभारा ती ना आए ना करे। ए, का करे हियाँ आए? का करे आए हमारे दुआरे? कौन है रे? के ही चिल्लात है रे? कौन आ रे? कौन आ रे? पकड़ के हमका। होश में रहा। होश में कहत ही। कायदे से बेहोश जिन होया तन क्यों? पैसा। का कहत रहे रे, हम लंठा ही? पैसा देवे कि ना देवे? हम का कहत ही, हमका का कहत रहे, लंठा ही हम? तू लंठ रहा, हाँ? सारी जिंदगी लंठे रहे। होश में बोले कहत ही। जा, जा, पे बा, का मारता है, पे का? देखत क्या, देखत क्या? छोड़ दे, हाँ। समझत ना ने। हाँ, छोड़ दे, ई ओलर जाबे लंबा लंबा। जान ले, ठीक होए ना। छोड़ दे, छोड़ दे, गिरे दे, छोड़ दे। मारबे एक हाथ तो बता देंगे कि अब चार हाथ। तो भाई, इहाँ देखत रहा भाई, इहाँ देखा भाई, खून नहीं, ई बैठ, बैठ जाता है। कहे तो जा गिर पर। अपने घरे जा तू चुप मार के। हम जाए कि नहीं जाए, तोसी जब ना मतलब आओ। यार, ई बवाल बिना एकर लाई चली, टांग के हुआ कह दी का? चला जा। अरे ढकेल रहा है। क्या बताई? अरे। लग जाएगा, पहुँचा जावा। हाँ, हम ना जाए, हम रहे दे, लग जाए, नहीं क्या? हाँ, हम यहाँ जाए के है, हमका की है करब। जाए जगह, हाँ, उनका पहुँचाई गई है। चला तू। इनका सब एक पैसा लेत की समय गोड़ हाथ जोड़िए, आ देख हो जौन अटकाए नाही, जौन अटन का देखा दीता, जौन अटे बहुत कहा तई, कहाँ गऊ? अब निकलत बताई अब, अब बहुत होइ गया सबर के पानी। जौन हटे, अब निकरा, अब बहुत होइ गवा। के है चिल्लात है? हम आई। कहाँ से आया है तू है? हम ही सूधे ना बोले के तब मार ऐंठ के धई देता हाँ। का बा? हम कहते ही तो और ना तो जौन हटे घर में यहाँ, तू सब घर में आऊ भाई। काहे का? पैसा ले आ, पैसवा कन। किस पैसा? हैं? किस पैसा? तो फिर एकरे बाद हम देखा, आखिरी बार बतावे आई, फिर ना बतावे आओ। जिन बतावा आया, तोहका कहे रहे कि दे दे पैसवा, आइके हियाँ अकड़त है। अरे का कही, पैसवा हमार कब दइहें? बियाज पे बियाज चढ़त चली जब कहे यही कि देबै, तो बियाज पे बियाज चढ़ावा, जौन जानता है उतना दे। बड़ा बियाज वाला भा, अनका लड़का बर्बाद करत है रुपया दे दे के। रुपया दे रहे, काम भी ना, हमरे घर में काम लागो का पैसा चाहिए। पैसा चाही, बड़ा पैसा वाला भा, बियाज एक ठीक दे। नहीं, ऐसे दो चार जगह जो तू ठोका जाबे तो तोहार रुपया झर जाई। नहीं, बियाज तुम पूरा लेब। अरे ले। हाँ, एकर कौनो बात नहीं। हमके कहन, कहन तोका पैसा न दे। चुप रहा, बोला जिन, एका जान ले, हाँ। हाँ, न ले। ई का हुआ? हाँ? बैठा हुआ इनका। चौक के आए यहाँ हमरे दुआरे के रहन, उल्टा सीधा बोलत रहन, हमका कहत रहन है कि अरे बेटवा, हम एक दिन खटाई के मसाला के पैसा, अई पी के आई बे, हमका का लखत आई कि गवा मसाला लियावा। माई, ये कहाँ तू चली आओ भाई? कहाँ चली आई? तोहरे दुआरवा तोहका उठा, ये गएन हमरे दुआरे बैठ के रहेन, देखा मार माटी लगाए यहाँ लोटे ओटे यहाँ, हमरे, का कहा थी मेहरारू से हमरे बेटवा से भिड़त रहेन। ओहे कूटे होता भाई के। हमका ये कहा था, तू लंठ है, जिंदगी में लंठ रहबे, हम लंठ ही हो। हाँ, ये सही है। एक चीज तोका हम बता देते हैं। का बताई देता है? तू अपने लौंडे के हाथ धोइ लेबे। हाँ, तू बोला लौंडा के नाम लेहत, फिर जान लेहा, अच्छा न हो, अब एका बता देते हैं। तू कितना निक्का के है मसलवा? हमका धक्का मरबे हो? हे, हम दादागिरी हुई है तो है, ओ तो धक्का मारन है, एक हमारी इज्जत के है, ना ही तोहका दफा देते। जाने? लो दे पैसो। ले आवा। वो यहाँ पैसा मांगे। पैसा तोरे। कौन है रे बोल रहा है? हम ना चिन्हता। अरे गोड़ हाथ जोड़, पैसवा दे, अब का ना दे? निकल ले बहना, हम बीसन लाठी मारब लेकिन। और का, बीसन लाठी मारी है। ये जान ले बेटू, अगर अपने पास जा तो लाठी तोरे ऊपर गिरे, ये जान ले, इनका बतावा माँ का। अब है नहीं, तोहार हाथ जाए, ई जाए तो हम बता देते हैं। एक हाथ क्या है? तो चला जाए दुआरे से। हम बता अरे देते हैं। गजब तमाशा कहे बा, एहो लग पहले हमारे मुँह, का कहे पैसा मसाला दे रहे? नहीं, ओका पूछा इनसे। का कहे? कथक बरे देहे रहू? पैसा। मसाला बरे खटाई के। खटाई के मसाला दे रहे तो का कहे हो, का पी लेहा, चोक लेहा दारू? पैसा चुक गो माई। हाँ। पैसा चुक गा। अब सोचा, इनका ई आदत यह है तो दूसरे को लड़के बर्बाद न करिहैं। करिहैं तो हाँ भाई, एक संग घर दिन के उधार आई। जेकरे पास पैसे आते हो, ओरे पास नहीं, नहीं तो न पीबे। कमाई के लिए आ रहा है, मसाला के लिए ठर्रा कहाँ? ए। क्या? लावा, लावा काती में पैसा दे, हमारे घर में काम लाग। तू ये निकलना ना तो भाई, एक जान ला भाई। देख लिया, देख लिया कैसे बोलता है। का देखी? हमसे पूछ के देहे रहा है, देखावत है। आज ना आवे तोर बाबू? नहीं। चला देखी नहीं तो हुआं बेमतलब के लग गए, ओकर लाद के पहुंचावे भैंसा सत बाबू। आवा देखा नहीं। ये तो यहाँ निकल रहा दुआरे पर पर आए जी। सुना। चला यहाँ निकला। इनका दाई दुई के फुर्सत ले जौन होए, देखा, सुन ले, तोहार समझौता करा देता है। हाँ। जौन कुछ होए। हाँ। हैं? हाँ। तू आपन जितना देहे रहो, उतना लइ ले भइया, बियाज उआज ना मिल पाए, जौन कहा। दुआरे जो ना पंचायत न होए, केहू हमरे का करे लगे, बहुत देर हो गई। या, नहु आ, यहाँ बियाजू रुपया मांगे आपन। हम बियाज उआज न दे पाऊ। हम आप लावा जौन दे का, वहाँ पैसा दे दे, आज के बाद कबो न दे। बेटवा, हम आइतवार के इनका पैसा दे दे। चला ठीक है, तू हाँ। आइतवार के तोहका मिल जाए। आइतवार के मिल जाए तोहका, हम बियाज बंटा न देब, इनके शकल देख, आवाज से पैसा इनका देहा तो एक ठी न दे। चलो निकला था कि बताई भाई, हाँ। तो कोई नहीं है भाई, अब तो इनका हम बताऊ। ए, मसाला का पैसा दिए एक चीज बता के आए यहाँ। बेटवा, बियाज तो जौन अटे लेबे करत होती, लेकिन जौन पहले निकाल ली तो बताई। अरे हाँ, डबल यौबे तू। चला जा दुबारा से ना, जौन कहता है वो न दे। ठीक है, हम जाते हैं, हमारे एतवार को पैसा भाई दे दे तब। हाँ, एतवार के कहत यहाँ दे दी है, वो अपनी जबान के पक्की है, इनकी ना लिहाड़ा ना है ना, ये लिहाड़ा हाँ। चुप। ए, चुप, चुप, चुप के कका। चुप, मैं सामने से बोल दूं। देखो। हाँ, राजा दिनेश तो आइन या, तू तो है गंगू तेली। वो कहा था। अरे हैं राजा भोज। हाँ? अबे हमरे दुआरे से चला जाए, जे नहीं खर्चा ले तो जा, जा। कहाँ तहीं चला, वो देहे यहाँ, वो नहीं तो का, का करे? सुना, एतवार का आऊ। आ जा। एतवार के जाने रहो। जाने रही। इनका कह दू हमारे दुआरे जी नहीं। नहीं, ये रहे, हम उठ जाता ही। परल हैं ही अकेले। हाँ। हाँ। दीन है। तोड़ दे वहाँ के भगवान। ओ दुलहिन पैसा दीन, खटाई का मसाला मंगाए। इतना कमजोर हो नाहीं जितना तू तो समझती है, तुका मचा देते हैं। तू तो बेकार है, कितना तू तंदुरुस्त है। ये पेटवे है बस। चला जा, जा। चला अपने घरे। तू सब निकल लेंगे तो बस। या इनका यहीं परा रहा जा, समझ गए? और का हम उठावे जाता, ये बात है, जीव जर गया। लागत है तू। चल अपने दुआरे। चला। कुछ कह दे उल्टा सीधा, फिर कहे कहीं सब। माई रे। अब माई जिन कहा। ए माई है। हाँ। माई रे। का? अब हम चला जाए परदेस, हियाँ न रहब। बाबू को बताइ दे बस तू। अरे तू कतहूँ डोल पे, बाबू का बताइ देई? ए बिना कि हमका गाँव देश में बहुत इज्जत मिलती है। हाँ, हाँ। जानती है कि ना? पी लेत है, इज्जत मिलत है, घर का नून तेल बेच के पी ले। तू का कहत रहू, के तभी न भेजे रहू, हमको बता दे, हमको हम मसाला के भेजे रहे, खटाई बनवाई के। मसाला? हाँ, तो तू पी ले है। कौन मसाला माई? खटाई बनवाई के। ओ, आ जाए माई, तू परेशान न हो बस। अच्छा, देखित कब आवत है। चलो, पे खाए बा, ओकरे मुँह जिन लागा करा। ओहे का उल्टा सीधा इतना बोलत हा बिना मतलब का? अब की इहाँ बिना मारे हम भेजबो हाँ, तो अब की मार के कहीं ओलार दे, भेजे कि नाहीं। हाँ, चला। हम तो रहब ना। अब फालतू चीज जिन खाया। फालतू। टाइम से खाए पे जा। पी लेवा करा। तैयार हो गया भैया। टाइम से कहाँ शहर में मिले, बनाउब तबे त खाब। अरे लेकिन उनके लगा जाता है तो हुआं त बाटेन सब। हाँ, हम उनके ऊपर बोझ ना बना चाहत हैं, मगर 2-3 दिन देखब ना, अलग कमरा ले। हाँ, अलग लेहा पहले। और एक चीज और सुन ले। हाँ। खूब कायदे से देखा, तोहरे अच्छन के बरे हम तोहका बोलत बिगड़त ही कि तू हमरे रहते रहते अगर तू अपने पैर पर खड़ा हो जाबे, अपना संभर जाबे, कमाए लगबे दुइ पैसा, तो हमहू के शांति सुकून रहे कि हाँ, लड़किया कमा खाए लाग। यही बिना जात ही बाबू, होई गयो बहुत लंठाई इतना दिन। उहे कहत है, और तोहका खराब लागत रहा हम बोली तो। खराब को मतलब केहू साथ दे वाला ना है ना। तोहरे जेबी में 10 रुपये रहे, तोहरे पीछे 20 जने घूमत रही। ई तो देख लीन हम। देख लिया ना? देख लीन। हाँ, तो उहे कहत है। चली फिर अब आशीर्वाद दे, चली कमाई खूब। चलो। खुश रहो। फोन ओन कर दे पहुँचे में। ठीक। चल तहिया बाबू। चल जाए दे, चली काम बर्तन उर्तन मांज ली। जा, अब का बताई। तो का करे अब?